अरे राजू, हम हियाँ खड़ा हिया समनवा। अच्छा, दिना भर। अरे चाप देता हा। अरे काका, पेल देहे का? हाँ, हाँ, पेल देता हा। अरे काका, अरे काका, लग कौनो बात नाहीं है, थोड़ा साइड होइ जा ना, साइड होइ जा, जनते ही है, हाँ, झटक पटक का हम बात करी थे। हाथ हटाओ, घरे पहुँच गए। हीरो के चाल चल, हीरो की। ठीक है बाबू। हाँ। आवा। ये ससुर नहीं की। ई कौन चाल है रे? ई तो जैसे लोखा चलता है, लोखा। अच्छा। हाँ, इज्जत से चल। ठीक है। हाँ। आवा सही से। ओ बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया पी ले पेप्सी। जल्दी जल्दी कोयरवा मकोल देई, लई आई गइया भैंसी बांध देई, खाई लेई। हाँ। इमहिन कम बाटे। जय राम बनवारी चच्चा। जय राम, जय राम खरपतवारू बेटवा। का भा, सदी के बारे में कुछ बताया नाहीं? अरे चच्चा, उहे सदी के बारे में बतावे आई ही। अच्छा, अच्छा, अब खटी को बैठे, पानी उनी पी ले। ठीक बा, आवत ही। और खरपतवारू बेटवा, का हाल चाल बा? बढ़िया है चाचा। झिंगहिया, पानी लाओ रे। हाँ बाबू, लइके आवत ही। अरे बनवारी चाचा, वो तोहार अन्हरा बेटौना सार गिर गया। एक काम करा, पानी लावे तू जा, नाहीं तो भैंस ससुर आन्हर वैसे हैं, पानी लावे जाइए ना, हाथ गोड़ टूट जाए, लूलो लंगड़ा हो जाइए, सब जो भी हवन खा जाए ससुर के। अच्छा ठीक है, ठीक है बेटवा, जाते ही, जाते ही। का रे ससुर, जब तै जानत है तै आन्हर है, तब का एक अखरे में बोलाए चलावत है, हाँ, कूदत फानत। और तोहका पता होए के चाही, हम भुलक्कड़ आदमी अही, एक दाईं भुला के कहिन दे, तो कहि नाहीं सकते, हम आन्हर अही। हे देखा बाबू, हे, हमसे रोबाए के तो बात जिन केहा, मैं अबे दौड़ाए के मारब। हाँ, ससुर के नाती, तू हमका दौड़ाए के मारे ला देखाता ही हा कि जा अंदर भाग, अब जा भाग, ना जवन झापड़ मारब ना, ढिनकत ढिनकत जाबे। हे बाबू, हे, इज्जत से। का? कुछ ना, कुछ ना, जात ही। हाँ, जा। ससुर आन्हर कतौ के पानी लावे जात रहे। ये सारे बाप बेटवा ना, दुख दुनहा वैसना ही हन। ला खरपतवारू बेटवा, पानी पी ले। हाँ चाचा, ला आओ पी ले। बनवारी चाचा, अपने बेटवा के हालत देखता ही है, ई सार कुछ कही होई न पाए। और रही बात लड़की के, लड़की के अंदर कौनो कमी नाहीं है। लड़की पढ़ी लिखी है, देखे में सुंदर सुशील है, बहुत बड़वारे घरे का है, दहेज वहेज मिले। अच्छा, ई बतावा बनवारी चाचा, अगर तोहरे बेटउआ के सदिया सेट कराए देता ही, ओकरे बदले में तू हमका काव देबा? अगर तू बेटवा हमरे बेटवा के शादी सेट कराई देता है ना, हाँ। ओकरे बदले में हम तोका 50,000 रुपये नगद देब। क्या बात करा? हाँ। सही में? सही में। ठीक है चाचा, लेकिन एक बात ध्यान देहा। ऊ का बेटवा? चाचा जहाँ चलवा देखुआरी कराए, लड़की वाले के पता जिन चलाई देहा, तहार बेटवा आन्हर है और तू भुलक्कड़। का? अबे तक बता ना यह लड़की वाले के, हमार बेटवा आन्हर है और हम भुलक्कड़? अरे चाचा कैसे बताई दी, जहाँ जहाँ बताए लड़किया आन्हर है, सब सदगी करे बदे इनकार कर देत रहेन हा, और अबकी चला देखुआरी करे ना, हुमा के पता जिन चलाई देहा, नाहीं सदिया ही न होए। ठीक है बेटवा, अबकी बार केहू ना पता चले देब, हमार बेटवा आन्हर है और हम भुलक्कड़। ठीक है चाचा, अब हम जात ही घरे, नहाई खाई बिहान सुबेरे तैयार रहा, तब देखुआरी करे चल जाए। सुनो बेटवा। हाँ? अगर कौनो दिक्कत हो तो हम अपने बेटवा को भेज दे साइकिल लेके, तोका पहुँचा दे। अरे चाचा, हमका हॉस्पिटल ना जाए। अगर हम हॉस्पिटल चला जाता ही ना, तब तोका दूसर अगुआ है। नहीं, नहीं, ठीक है, तोहरी के ना एगो कतौ न मिली, तू कहाँ से घुसा हुआ अगुआ है। घुसा हुआ? अरे मतलब अच्छा अगुआ है। हाँ, हाँ, चलता ही ना। हाँ, नमस्ते, ठीक है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। काम होई जी। अरे अन्हरा बेटवा, कहाँ जाता है? अरे काका, तू जात रहे घूमे काका। घूमे जाता है? हाँ। अच्छा, अच्छा। और बताओ काका। ठीक है बेटवा, तोहरे पता नहीं चलत आजकल। अरे काका, कहाँ हमार पता ना चलता है, दिना भे हम घूमत रही था। अरे राजू, हम हियाँ खड़ा हिया समनवा। अच्छा, दिना भे। अरे चाप देता हा। अरे काका, पेल देहे का? हाँ, हाँ, पेल देता हा। अरे काका, अरे काका, लग कौनो बात नाहीं है, थोड़ा साइड होइ जा ना, साइड होइ जा, जनते ही है, हाँ, झटक पटक का हम बात करी थे। चला ठीक है। हाँ, हाँ। और बतावा, तोहरे बेटौना क सदिये भा कि नाई? का बताई अंधरा बेटवा, हमार बेटौने बहुत देखवार आवत है। अच्छा। लेकिन जे मिला आवत है ना, कहा के सकले नहीं नीक है। अरे तो सरवा फिर होए वैसे लंजू पंजू। लौरिया से सब देखवार होए। कल जात ही हमहू एक लड़की देखे, खूब ध्यान से देखब ओका, अगर निक रहे ना तब बियाह करब काका, जानता है? हाँ, हाँ, बेटवा तू एकदम ध्यान से देख्या। हाँ, ओका एकदम बढ़िया से देख लेबे, ओकरे बाद ओसे बियाह करबे, नाहीं कैंसिल कर देब। हाँ सर, ये तो देखबे ही करबा। कुछ कहत हा काका? नाही, नाही, कहत ही बढ़िया देख्या, तनिको कमी न होए। हाँ ठीक है, यही कहा, और अगर कुछ अंड संड बोलबा तो पेल देबे फिर। नाही, नाही, अच्छा जा, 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 जा। चला ठीक है काका, हम जाते ही वहाँ। बढ़िया देखे, ठीक है? ठीक है काका। हाँ, ठीक है। हट जा। हटा। अरे सारे हट गई, जा। ठीक है। मार, मार, मार भाई, मार, मार, मार। देख पीछे देख, कोलिये में, कोलिये में, कोलिये में। अरे किल, किल। एक किल। हाँ, मार, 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 मार। और तेज। कहाँ भाग के जाबा? बेटवा अमित, ए बेटवा अमित। हाँ बाबू। बिटिया के देखे खातिर आज देखुआर आवत हन, जाओ काका बढ़िया से तैयार हो जाए। ठीक है बाबू। और सुन। हाँ बाबू। टेबल कुर्सी ला बढ़िया से लगाओ और गिलास उलास लेके आओ, पानी व्यवस्था कर, जल्दी आवे वाला है। पहले जाए दीदी से बोल दे तैयार उयार हो जाए। हाँ जा। हे दीदी, हे दीदी। हाँ भैया। तो खाली देखुआर आवत हन देखई। का कहत हा, सही सही? सही सही, एकदम तू एकदम अच्छे से तैयार हो जा। हाँ। हाँ। जा तू, हम तैयार हो जाते हैं। ठीक है, जाता ही हम। हाँ, जा। मार, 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 मार। कोने मार, कोने, कोने, कोने। ससुर नाई के, दिन भर फ्री फायर पबजी दीवाना रहबा, ई सब के पोछे? दा पोछत ही। ला, पोछ दे। सही से लगाओ। हरदम मारत रही। का रे, पनियो नहीं के लाए, पानी के लाए? जात ही बाबू, तो तोरा जज्बाती गरमाई जात है। हाँ, जा लेके आ। सारे नहीं गिरा, यही काम मैं करबा। ई सार एकदम हरामी निकल चुका है। पबजी दे दे, फ्री फायर दे, दिन भर खेलत पड़ा रहे, आ कौनो काम धाम करत ना है। महुआ चुगत है, कहत भाई जब महुआ बिन लाओ, उहो ना जात बिने। मार, मार, मार भाई, मार। अरे सारे यार, तोका बंद कर धई दिया। बाबू, कहाँ फिर तुम्हारा है? अच्छा, चल हमार गोड़ मीज। हाँ, मीजत है। इसे बोल दे कर प्रेम से। बाबू, तू कौने खेते में हमका लिया के चलता है? अरे ससुर, ई खेत ना होई, हाईवे रोड आई, हाईवे रोड। अब यहाँ रोड ना करेक्शन होता है। अच्छा, अच्छा। हाँ, और चलता है ना, इज्जत से रहे, बेइज्जती जिन करवाए, एका जिन जनवाए तो ये आन्हर है, ना तीने तो लास्ट देखुआरी है। ठीक है बाबू। और चुप मार के बैठे रहा, ज्यादा हर वहर जिन करा ना। ठीक है। ठीक है, चला। चला। सुनो चाचा। हाँ। घर यही है, अब एका कहीं ना सही से चलाई। अच्छा, अच्छा, हे, हाथ हटाओ, घरे पहुँच गए। हीरो के चाल चल, हीरो की। ठीक है बाबू। हाँ। आवा। ये ससुर नहीं की। ई कौन चाल है रे? ई तो जैसे लोखा चलता है, लोखा। अच्छा। हाँ, इज्जत से चल। ठीक है। हाँ। आवा सही से। हे बेटवा, बेटवा। हाँ बाबू। गोड़ो रज नीचो करा। ठीक है। कहाँ रह गए नो से जौन अबे आन ना आए? एक काम करी, जब तक ना आवत हन, तब तक काक पाक बनाए के पी ले। हे बाबू, हे बाबू, हे बाबू, सुबह आवत हाथ गए। अरे बाप रे बाप, एका जल्दी से रख ले। ना भैया से देखी कहीं लड़की पाओ बेड़ा है सर, दारू पियत है। जय राम भैया। जय राम। जय राम। जय राम, जय राम। अरे ससुर, कहाँ ओकरे ऊपर भागा जाता है? झगैया, तोरे होई वाला ससुर जी, इनकर गोड़ धइले। ठीक है। ठीक है, धर। पाँव लागी होई वाले ससुर जी। खुश रहा, खुश रहा। हे भैया गुए। हाँ? रच किधर आवा? हाँ भैया, बोला। लड़कियो से बताया ना है कि लड़की के बाप हम है, लड़की के भाई ऊ है? नाहीं भैया, बताए रहे है, लेकिन ऊ समझ नाहीं पावत है। ऊ सोचत है तू लड़की के आजा है और तोहरे बेटउआ सोचत है लड़की के बाप है। अच्छा, अच्छा, एक काम करा, आवा बैठे। हाँ। बैठ, बैठ, बैठ। बेटो, पानी करा। ठीक है बाबू। ला, पानी पी ले। बतासो का का बेटवा? अच्छा बाबू, ये बाटे। दे दे, दे दे। भैया, बतासवा ले ले। ला भाई, बतासवा। धनकू भैया, लड़के वही है, अच्छे से देख ला, कौनो खराबी होई, बतावा। लड़कियो तो हमें पसंद है। एक काम करता, बिटियो हमार अंदरो बा, इनका भेज देता, देख लेते हैं, अगर इनके मन पसंद होए तो ठीक है, बातचीत हो जाए ऐसे कुछ। हाँ, हाँ, हम जाते ही, जाते ही हम। अरे सारे, एका अन्हरा क देखा, ई सार अंदरवा जाके लड़की कौने आँखी लाई देखे। हे भगवान, कतौ एकर पोलिये ना खुल जाए, नाहीं त बहुत बड़ी बदनामी होए। बेटवा अमित। हाँ बाबू। ले जा रूम दिखाई दे। ठीक है बाबू। आवा। भैया अमित, हियाँ आवा। यही चला जा, दे दे वहीं बाटी। का हुआ बाबू? गिलासी ले जा, अपने अम्मा का धोए दे, चाय भी बनोई तो। ठीक है। अरे सरवा, ई तो हमका अकेले छोड़ के चला गया। अब हम कहाँ जाई? चलता ही ऐसे सीधे जाब, देखा जाए जौन होए। अरे, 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 रच के दूर ही रहा, कहाँ ऊपरा चढ़ चला आवत है, देखात नाहीं बा का तोहका? अरे सरवा, लड़किया है का? अब का करी? हाँ, अरे हमार तोहार शादी होए वाला बाटे, काहे दूर रही, पास आवा ना। अरे होए वाला है ना, अबे भा तो नाई बा, रच के दूर ही रहा। हाँ, हाँ, ठीक बाटे। देखा, तू हमका बहुत निक लागत हू, हम तोहका निक लागत ही कि नाई? तुहू हमका बहुत निक लागत है। अच्छा? हाँ। तब ठीक बाटे, हम अबहिनी जाते ही अपने बाबू से बताई थे और वो शादी की बात करे तुरंत ही। ठीक है, ठीक है, जा। हाँ। अरे, एका भगवती गाड़ी के देखा, एका देखात उखात नाई बा का? तबहीं हमरे ऊपरा चढ़ा चला आवत रहनी और अबहीं जाके देवलिया में भिड़ गवा। हमें तो लागत है ई आन्हर ओन्हर है क्या? हे बाबू, सुनता हा? हाँ बिटिया। ऐ हियाँ आवा तो हमरे लगा। अच्छा, आवत ही। हाँ, आवा। अरे सरवा, लागत है लड़किया जान गी का, तबही अपने बाप को बुलावत है, जल्दी से यहाँ से भाग ले। कहो, तोका देखात ना आइबे? का भा बिटिया? बाबू हो, हमका लागत है ई लड़कवा आन्हर है। वो कैसे? देखे में इतना हैंडसम लागत है ना, चश्मा उश्मा बढ़िया से लगाए हैं। हाँ, वो तो ठीक है बाबू, लेकिन आन्हर जरूर है। का भा? तबहीं कमरवा में आयन, हमसे भिड़ गएन और अबहीं जात के देवलिया में भिड़ के गिर गएन। अच्छा बेटी, ई बात है, तबे हमहू बहरो कुछ डाउट लागत रहा। बहरवा का भा बाबू? अरे जौन तोरे भैया ना आए हैं ना, हाँ। हमका समझ के तोरे भैया गोड़ो धइले हन। अच्छा, तब तो ये पक्का आन्हर हन बाबू। बतावा, तू अपने गुलाब जैसे फूल बिटिया के गुलरी फूल से बियाह करावत हा, जौन कबो देखात ना है। हे गुलाब के फूल, हमसे सदिये कइले। नहीं, नहीं, हम तोसे बियाह ना करब। शादी करबा तू? बहरवा चला, अगुआ ससुर के बताइत हम। कहो भैया अगुआ, हमें काहे बताया ना लड़कियो आन्हर है? आए तोका हम बताए तो लड़कियो तोरे सामने है, देख ला, अगर कौनो खराबी होए हमका बताया। हमहू तोसे अलग से पूछ रहे हैं। आए तोका अलग से हम नाहीं बताए है, लड़कियो समझ नाहीं पावत है। लड़कियो ना समझ पावत है, हैं? मार भैया। अरे भाई। भैया, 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 शादी करबा। अरे भैया, छोड़ दे हमरे बेटवा के। भैया, छोड़ दे, आज के बाद एकर बियाह न कराउब हम। छोड़ दे। बाबू, छोड़, करो सारे, जाए दे। जा करो ससुर, आ रहा तुम्हरे बहनी शादी कराई, तोका सराप देता ही, तू जिंदगी भर अड़ुआ रहबा। चल बाबू अंदर। सारे नहीं के।